अम्मा। का नाम बा तोहार? एक कव्वाली का टुकड़ा है। परेशान है मुझको आसमान, आसमान, आसमान। ओ, बस्तियां जली सब। रुको, रुको भाई, और सुनाओ, रुको। और समय चाचा, का हाल चाल है? अरे महाराज, पाए लागी, पाए लागी। खुश रहो। ठीक है? हाँ, सब बढ़िया। बिड़िया पियस थोड़ा कफा निकर जात है। ये आप उतना जलाई? नहीं, नहीं, हम बीड़ी नहीं पीत। अच्छा, अच्छा, अच्छा। का ठीक है? घर में एक कुंवार लड़का छाती पे बैठा है और कहत है सब ठीक है। पंडित जी, तुहिन कौनो लड़की बताओ जो आए के हमरे लड़का का बिहे ले जाए, उन्हों जिए आपन जिंदगी। अरे काकी, बतिया त तू ठीक है कहत हऊ, बाकी देखित है, तू मिठइया हमार धरे रहा, हम आइत बाटे एक घंटा में बतियाए को से, ठीक बा? अरे समय चाचा, पहले मिठाई खवाओ अब। अरे काव भइन पंडित जी, पहले कुछ बतउबो। अरे बात फाइनल, काल लड़की वाले 10 बजे तोरे घरे अइहैं। अरे पंडित जी, मुँह तो मीठ होइन जे, पहले बताओ लड़किया कहाँ का है? अरे चाचा, हाँ। रुदौली की लड़किया आए, और जान लो चाची सुभाष के बियाह होता है। अच्छा पंडित जी, पक्का? अरे पक्का चाची, पक्का। अरे तब तो तहार मीठा पक्का। ए, सुभाष। No, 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 no. मिठाई है बाबू, मिठाई है। हे अम्मा, हमरो बियाह होए? हाँ बेटवा, जरूर होए। आज आवत है लड़की वाले तुहें देख। हैं? हाँ। लेकिन हे अम्मा, हमरे बड़ी डर लागत है। ये हमार डरे वाली कौन बात है बेटवा? तोहरो घर बस जाए। जानो हम सबही गंगा नहा लिया। हम सबही बहुत खुश हन बेटवा, बहुत खुश हन। अम्मा, हम तोहे छोड़ के ना जाब। अरे, इमा डराए वाली कौन बात है बेटवा? हमहू सबही चाहित है तोहार घर बस जाए, गेद गदारा हुए, घरे आओ तो घर चहके मोर बच्चा। ठीक है अम्मा, जस तू सबही चाहो। अरे कहाँ गए भगवान? अरे इनका तैयार यार करबू, लड़की वाले आवत हैं, गाँव गोड़े पहुँचा है सब, आधा घंटा में आ जाइहैं। अच्छा भैया, चलो तैयार हो। जल्दी तैयार करो, हम पानी पत्ता की व्यवस्था करित है। हाँ बेटवा, चलो तो तैयार हो। मुन्ना, बबलू, आओ चलो बेटवा का तैयार करो। आई थे अम्मा। और सुनो, हमरे बेटवा का यह तरह तैयार करो कि लड़की देखते मान हमरे बेटवा पे फिदा हो जाए, मर मिटे हमरे बेटवा। ठीक है अम्मा। चल, और सुनो, तुहू हल्का सा तैयार हो जाओ, मनई अस बन जाओ। घर मा चार ठो मेहमान आवता है। हे भगवान, समझाए समझाए के थक गए नी मनई कहाँ। कहाँ का ठीक तो बा, इनका तैयार कराओ, हम हो जाओ तैयार। चाची देखो, सही तैयार करा है। ई कौन तैयार करे हो? कौनो हमार बेटवा आँखी खोलाया है? अबे देखो हम तैयार कई के लाई थे। चलो हमार बेटवा। भैया, भैया। राम राम। बैठो, बैठो। बैठो भैया। अरे, बबलुआ, पानी लाओ। अब या कौनो तकलीफ तो ना है आवे मा? बहुत अच्छा, बहुत अच्छा। गड़िया बहरवा खड़ी बा भैया? हाँ, बहरवा गड़िया खड़ी है। अच्छा, अच्छा, अच्छा। हियाँ कहा लाओ, इनका सब नहीं देखो तो पानी। हे लियो भैया, अपने जितना मन मर्जी हो पी लियो उतना। लियो, लियो, गट्टा खाई लियो। और कहियो जल्दी भेजे सुभाष का तैयार करे के। ठीक है। काहे शर्मात भैया? अरे अपने घर जानो, लियो पियो बगानो। अरे सब आइके बैठा है, भेजो जल्दी इनका भाई। का करी, जइतन नहीं है, शर्मात है। बाबू, हमरे शर्म लागत है, ई सब कबो किहे ना है। कौन शर्म पाए वहाँ, भगवान कोनो खान भेजो को चाय वाय लेके आवे। ई जइतन नहीं है ना। ले, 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 चलो, सब, ए, सफा तू चली आओ। चलो सुभाष। जो पकड़ ले, का दियो, पकड़े, चार को नाप पकड़ी का, पकड़। ना। तू अम्मा चलो साथे। हाँ, चली थी, हाँ, चलो। चलो। ई चश्मा, चश्मा हमारे लगा दियो कि अम्मा। इतने नीक लागत हो तो वो। नहीं, लगा दियो। निकलवाए हैं। उनहु बिटिया चश्मा पहन के आई बा। पहने रहे तो उनसे नीक तो हमार बेटवा ना है। अपन बेटनो चश्मा पहने है। पहने रही हो, निकाले हो ना फिर। हाँ, चलो अम्मा, आओ। आगे, आगे तू चलो अम्मा। ए, चलो तू आगे कि हम चली? अम्मा तू आगे चलो। आओ जल्दी। मुन्ना, दियो, इनका सबका दियो। भैया, यह लड़कवा है। अच्छा, अच्छा। उनका के दे? ले बेटा, चाय पियो। बच्ची का? हमरे शर्म लागत बाबू, तू हूँ सबके सामने। दे नहीं सकत हो। हे, सतवा चली आओ। चलो अम्मा। कैसे बेटवा दिहिन है भगवान हमें। ले बच्ची, चाय पियो। अम्मा बगली आओ। दरअसल का है ना भैया, हमार लड़का चाव भाव ना सीखे बा, बहुत लाड प्यार से पाला बा, कहूँ बहरे घूमे टहरे ना जाते हैं, ये लिए थोड़ा शर्मात बाटे। हाँ। वो तो दिखात है। हाँ, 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 हाँ। बैठो भैया। भैया, जौन पूछे को पूछ लियो अब। अम्मा, तू आओ, इधर बैठो, साथ ही हमरे। हाँ, बैठो अम्मा। शर्मात बा। भैया, इनके अँखिया उखिया ठीक है, चश्मा लगा है तई दियर से? तोहरो बिटिया तो चश्मा लगाए है। हमार बिटिया चश्मा उतार दे, उतार दे बिटिया चश्मा। लियो देखो, तू अपने बेटा चश्मा उतराओ। तू उतार दे बेटवा आपन चश्मा, मुँह धुआं कइ दे सबके, दिखा दे आपन सुनर सुनर आँख। उतरी है? शर्म लागत अम्मा हमरे। कौन शर्म? ऊ उतार दीस, तू नहीं उतार पावत हो। अब तू कहा थे, तू उतारी थन। सारा मेकअप हमर सही उतर मुँह कर। हाय रे मोर सुनर बेटवा, देखो भैया हमार बेटवा का, केहू से कम खराब है? देखिए भैया, बहुत नीक है, हमें लागत है रिश्ता पक्का बा। लियो मुँह मीठा करो समझी। अरे रुक जा, रुक जा, कुछ पूछे उछे दियो, ऐसे रिश्ता पक्का हो जाए? अच्छा, अच्छा, अरे कुछ बातचीत करे दियो। पूछ ले, हम पूछे को है। ए भैया। हाँ। कुछ तो पूछे। बेटा, कितना पढ़े लिखे हो? दरअसल का बात है ना भैया, देखो हमरे गाँव भैया स्कूल रहा ना है और जुग जमाना खराब, हम दूर है, हमारा अपने लड़का कबो पढ़े ताई भेजन ना है। बाकी अपने घरे जइहें आप तो जितना मर्जी उतना पढ़ाओ, अब वो करे ताई बुरा ना मानो भैया, जुग जमाना खराब है जानते हो, ज्यादा पढ़ाए नहीं पाए हम। तो हमें लागत अब रिश्ता पक्का है ना, लियो मुँह मीठा करो भैया। रुकी जाओ भैया, रुकी जाओ, पूछे दियो, दो चार बात और पूछे दियो। हाँ, अच्छा पूछ लो, पूछ लो। लड़की साथ में आई है, वो कुछ पूछे। अच्छा, अच्छा, पूछो बच्ची, पूछो। अम्मा, हम ना जाबे। अरे जा बेटवा, डराए के कौन बात है? इतने सुनर तो लागत हो, हम बैठी ना हन। साड़ी छोड़ो, अच्छा जाओ। कुछ काम वाम आवत है? का बताई अम्मा? अरे बताए दो ना। का? जौन जौन काम आवत है बताओ। जौन जौन हमें सिखाए रही वही वाला? हाँ वही बताओ। बर्तन आवत है, चौका आवत है, और 3 महीना सिलाई सीखे हन, और कढ़ाई ना, कढ़ाई सीखे हन, और कंटूपर। हाँ, हाँ, कंट्यूपर सीखे हन। और उ वाला बताई दिए अम्मा। बताई दियो। और उनसे स्वेटर उटर बीन लीत है, स्वेटर, टोपी। और ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर वाला सीखे हैं। और औरतो बना लेत, औरत बना लेत भैया। हैं? हमें लगा रिश्ता पक्का बना लियो बच्ची, मुँह मीठा करो भैया, तुम। अरे रुक जाओ भैया, रुक जाओ, रुक जाओ तुम साहब। अबे फाइनल हो जाए रिश्तवा, कुल लेन देन की बात हो जाए। अब लेन देन का बताए भैया, जौन सोचे समझो बताए दियो। तो भैया, 10 लाख रुपया और एक चार चक्का मिलता है। अब तू दिया थो तो रिश्ता तय हो जाए। अब का बताई भैया, अब हमरे पास देखो ऐसा है, रिश्तेदार जौन है, लड़के है, सब गुण ढौर सहूर सिखाए हैं। अपने घरे जाए तो घर गृहस्थी बढ़िया संभाल ले, बाकी इतना हमरे औकात नहीं ना रिश्तेदार दिए भर का। कि ना सुभाष के अम्मा? हाँ, सही है। जा मुन्ना, जाओ घरे जाओ, जाओ। बेटौना कहाँ भेजत हो? हमार लड़किया कुछ बात करे तोरे लड़कवा से अकेले मा। अरे अब आजकल के जमाना चेंज होइगा भैया। का कहा तू सुभाष के अम्मा, बतिया लिए? बतिया ले, कौनो शर्म यहाँ है का? बतिया ले, जाओ, वही अंगना में ले जाओ दुनियन का। जा बच्ची, जा। बेटवा, तू लोग बतलाओ, जाई हम तोहरे खाए के ताईं गट्टा ले आई। का नाम बाय तोहार? अम्मा! अम्मा! का नाम बाय तोहार? का हुआ? का हुआ हमरे बेटवा का? का कह दी सो हाथी, आय? बैठो पहले, बैठो, बैठो मोर बेटवा। का कह दी सो हाथी तू, हैं? नाम पूछी ना अम्मा हमार। तू बैठो ही, हम अब ओका बताए के आई थई। हमें लागल भैया रिश्ता पक्का होइगो, अब लियो मुँह मीठा करा। अरे यार रुकबो, पहले रुकबो, अपनी बिटिया से पूछ तो लेई। हाँ अच्छा पूछ लियो, पूछ लियो। का भाई बिटिया, ठीक है? हाँ बाबू ठीक है, ऐसे लड़का हमें चाहिए कि एक बार कुछ कह दे बस हमरे आगे रोवे लागे। हाँ चलो भाई, ई तो बहुत अच्छी बात है। फिर खाओ। हाँ भैया चलो, मुबारक हो भैया। भैया लियो। लियो भैया, लियो बेटा, खाओ खाओ। चलो खुशी की बात है, कम से कम रिश्ता पक्का हो भैया। हाँ बिल्कुल, बिल्कुल। का कह दियो, का कह दियो हमरे बेटवा का? आधा घंटा से भौं भौं रोवत है। ऐसी बिटिया के साथे हम अपने बेटवा के रिश्ता ना करब। हमरे बेटवा के शादी कैंसिल। चाहे तू फ्री में बियाह कइ देउ, तब हम तोहरे साथे तो बियाह ना करब अपने बेटवा के। तोहरो एक लड़का है, जब ओके बियाह करिहो ना तो पता चले। आवा है हुआँ से हीरो बन के, टोपा लगाए चला आवा है। ले भैया, ले मुँह मीठा कराओ। अरे का मुँह मीठा करी यार, बेइज्जती करा दियो दरवाजे बुला के, हैं? का मुँह मीठा करी? चलो, चलो राहुल, चलो बिटिया, चलो। ऐसा लड़का बहुत यही नाटक वजह से आज तक हमारा बेटवा कुंवारा भाई। जय रिश्ता है कि को पसंद ना आए। रह रहा वही घरे में सीट जे रहा हो। मेरा ना जात कहूँ अब।